पंडित जी प्रणाम। आशीर्वाद भैया, आशीर्वाद। और? और ठीक पंडित जी। कैसे चला? चले यही नाते कि आज हमरे बाबा की तिथि है। हाँ। और आज आप आके भोजन कर लें। ठीक भाई जी, चला हम नहाए, पूजा पाठ कइके आवत है। ठीक है पंडित, चली। हाँ, चला हम आवत है। प्रणाम। जय हो, जय हो, जय। सीताराम, सीताराम, सीताराम। हे सुनतहु हो, घर दुआर देखू, गोरू बछरू, हम जात है जजमानी तिथ खाए, आवत है ये बहें 2 घंटा में। क्या बात है सर। पंडित जी, रुका, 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 रुका। का भाई जी? पलागी पंडित जी। जय हो, जय। पंडित जी, आज तिथ खाए के बा हमरे खिए। क्या बात है सर। अरे भाई, एक जगह से खाए के आवत है। अरे पंडित जी, हमरे खिए चला चलते। अरे बिहान तो खियाए दे। नाही पंडित जी, आज ही प्रोग्राम बाटे। आज वही तिथि ये है। आज ही बाटे पंडित जी। कैसे खाए पियाए भाई, एक जगह खाए के आवत है। पंडित जी, एक्के पूड़ी खाए लिहे चल के। अच्छा, चला तैयारी करा, आवत है। चला, ठीक चला। पंडित, पलागी पंडित जी। जय हो, जय हो, जय। अरे पंडित जी, रुका, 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 आपे के लगा हम जात रहे। बताओ बच्चा। पंडित जी, आज हमरे बाबा के तिथि है। चला चलता घरा हमरे। अरे बचवा, हम दुई जगह से खाए के आए, हमार पेट भर गए बाटे, हमें रह लिया जाए भाई। अरे पंडित जी, अब हमार जजमान आपे यहाँ, तो हम दूसरे के लगे केकरे लगे जाए? चला चले पंडित जी। अरे नाही भाई, हमार तबीयत खराब होइ गया, जानता है, एकदम पेट फुल होइ गए। अरे पंडित जी, चला चला, खाली रच के मुँह जुठा लें बस। बात तो सही है। जिन परेशान करता है। मोर पंडित जी, चला चला, अब परेशान जिन करा हमका, हम केका हेरे जाबे। अच्छा, चल तैयारी कर। ठीक है पंडित जी। चल तैयारी कर, आवत है। ठीक है पंडित जी। का बताई, बहुत परेशानी भी। परेशान कइ डारे हैं जजमनई, एक्कै दिन कुल मिले के तिथि ये है। का बताई, खात खात हम परेशान होइ चुके ही। ये भगवान, क्या जुल्म है। अरे गुरु महाराज, पलागी गुरु। जय भैया, जय। गुरु महाराज, आज हमरे बाबू की तिथि है, चला आज आप भोजन कइ ले। अरे भैया, हम तीन जगह से भोजन कइके आए हैं, आज हम न चल पाए भाई, हमार पेट भर गए, देखा एकदम। अरे गुरु महाराज, हम आपके पैर पकड़त है, चला चला। भैया, जब इतना रिक्वेस्ट करता है, बिहान आ गया तोरे की है। बात तो सही है। गुरु महाराज, तिथिया आजुए ही है। अच्छा। तिथिया आजुए है? हाँ। अब भैया, हम खात खात परेशान होइ गए, कैसे चली राजू? अब भाई, हमार पेट खराब होइ गयो, हम चलता ही लैट्रिने में। जाब लैट्रिने में, ओकरे बाद एक आध घंटा आराम करब, तब बताई भैया, जाना। मोर पंडित जी, खाली आप चला चला, रच मुँह जुठा दे, रच जुठवा गिराई दे, हम आपके पैर पकड़त है, मोर गुरु महाराज। अरे भाई, ये बहुत परेशान करता है, का करी राजू, हम जितना खाब न, उसी ज्यादा तो हमार दवाई होइ जाए भाई ये। अच्छा, एक काम करा, हम साँझवा क तोरे किहाँ चला आई। गुरु महाराज, हम साँझवल भूखा रहब वैसे। बात तो सही है। अरे भाई, ये तोहरे बाबू तोहे बदे पता न केतना भूखा रहा होइहें, तोहरे सब परवरिश में पता न केतना बेचारू संघर्ष के रहा होइहें, उनका बदे राजू का एक दिन तू भूखा ना रह सकता? उनका बदे एक दिन भूखा ना रह सकता भाई ये। क्या बात है सर। अच्छा ठीक महाराज, फिर समोई क्या है आप? ठीक हाँ, ठीक बा, तू रहा भूखा रहा, साँझवल उनके निवारती हम आ जाब जरूर। अच्छा ठीक पंडित, जाते ही हम। हाँ ठीक बा, ठीक बा, ये चला। पलागी। जय।